देखा था, रस्ता बनाई देहे हैं, रस्ता में बाँस खोल खोल चोराइ लइ गए हैं और रस्ता बनाई देहे हैं। अब इनका आवे तो माई हरे के बताई हम। जब देखा तब हमरे पियरा में फाट पड़ी रही है, गोहूँ में फाट पड़ी रही है। चल तही आगे देखी तब बताई इनका सब जनी के ना। आज आवे तो देखा था, खोल खोल अपना काम बाँध ले आए। अब इनका का कही, कुछ कहत नहीं बनता है। चल तही आगे देखी थी। कहो। का हो? तुहिन जौन आटे रोज रोज आवत हो खेतवा में। हाँ, ढेर टेर्राऊ जी, बता देत ही। कहो। हाँ हो। पूरा रस्ता बनाई देहे यहाँ। हमइन बनाए ही? अउ का? अच्छा। तोहिन आया आज दुकान पकड़े ही। हाँ। अहिन दो ठे चार ठे लड़का ले आए हैं। तो लड़कवन कहाँ ले जाई? आज तो काम पकड़े ही, आज हम बताइ देब तो ई लड़के हमारे थोड़ो न हैं, ई सब देखेन बगली का है। खेत इतना नाश कर देती है तो का समझ में नहीं आवत है? नहीं। हाँ। हमइन के ले डाए रस्तवा? तो के डाए से? और गौना के भैया ना। बता देते ही। हाँ, बोला, का कर लेबू? ढेर के टेर्राऊ जी। नहीं, का कर लेबू? नहीं, एक हाथ से मार देबे। अब तो हमका पाँच पराका मार चुकी है, अब देख ले तो हम का करी थी। तू हमका 10 ठी मार चुकी है, हम का देखा का करी? तो हम बताई दी। अब भाई देखा, बोलाई कि नहीं बोलाई? अच्छा, चार ठी गोंडा। करत का वही घास चले गए, सफाई कब होई? इतना घास जामी है, गेहूं से उगना। घास चारा कहत ही आए, कहे रस्ता बनाई देहे। इतना मारपीट करे, इतना मारे, इतना मारे, इनका देखा मत, हम जब लिखवा दे। लिखवा दो पहले तो ओकरा, ये तो कभी कैसे नहीं देना। आज हम पंचायत बोलाई थी। वो तो कहत ही, चला बोलावा, हमार बाँस खोल गया, इतना खेत हमार नुकसान किया, तो का बताई? तो हमार खुदे बाँस लग गया खोल के। वो तो कहत ही। हाँ। आया गुंडई देखावे। गुंडई तू देखाव रे, हम देखावत है। गुंडई हुई अपने गाँव देखाओ, हमरे गाँव ना चली। तू ही अपने घर में देखाओ, हमरे घर में ना देखाओ। हाँ। इतना से खेत आटे ना बाना। नहीं। तो फिर काहे झगड़ा करती है? खेत ताते हमरे बाप ए, नहीं, आई हमका मारे लागिन। मारे लागिन, तू अपने खेते में काम करे, तो अपने खेते में जितना आज के बाद अधिया देखो ना, ये सब मने का अधिया जिन देहा। तो के कर देबे? हम ये सब मने साथे अधिया बउबे ना करब, झगड़ेलू मने साथे। हमरे मेड़े अधिया जिन देहा, दूसरे खेते में अधिया देहा। एक काम करा, हम ही बैठ जाती, हम इनके पीट ले जा। नहीं तो मैं पीट ले जा, और ई खेत हमका अधिया दे दिया। इनके जाने तो, हाँ। हम बउबे ना करब, ले ले, सब मनई साथे हम बउबे ना करब। जाते हैं दूसरा ले ले, बहुत मनई हमका तैयार हैं दे बरे। अधिया दे दे, हमरे कहते जिन दे। हम इहो बोलब, इहो बोलब, आए हमका मारे। एनहु तो हमका मारिन है। कैसे मारिन है? हाथे से। आ तो फिर एक दाँव मार के दिखावा था। आ तो वो बैठ के जाना तो देखा था खिलवाड़। तो छोड़ावे आया कि मतलब और झगड़ा लगावे आया? देखा, पहले बात समझा। जौनी जौनी गए हैं, आई लड़का लिया के गए हैं, देखा था रास्ता बन गया है। हाँ, देखत तो ही वैसे ढेर पियरा नाश करे है। आई मान ला हमार तो नाशे होता है, लेकिन तोहरो तो नाश होता है। मुला तोहरे 10 बीघा बा, 1 बीघा के ना वैसे ही। का करे, बोलबे करबे। ई गदेला बड़ा दुष्ट है, देखा। ऐसन गदेलवा लैला तो काड़े यहाँ देखत है, छेड़ी बकरी जिया लेंगे तो खेत, जौन आपन बोया हम काड़ा अब मैं बोकरिया तोरे आँखी चढ़ गया है। वो तो कहत है। अब तक गदेला चढ़ा रहन, बोकरिया चढ़ गया है। चलो ठीक है, हमसे ढेर लड़ा उड़ा जी ना, इतना मारे है। अब भाई हम फोन करी थी, देखा भाई आवत है। हाँ, देखा भाई, मैं पंचायत बुलाई थी। चला। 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 चला, चला, जा, खेत में चला। हमरे बगल बा। चला। हट, हट, चल, हाँ, मार, चल, हट। अब जात था ये का? चला, जा, चला, जा। कैसे आओ जिन? कौन जरूरत है यहाँ आवे का? तू लागत लगा, हम नाई दे आधा पैसवा। लागत लगा, ये ढेर जिन बोलू। हम और ढेर जिन बोले, पटकिन देब। वो कहते देखे नहीं आई ना, तो तू पता ना चला। हाँ। बिहान से हम देखाऊ जी। ज्यादा जी बोले ना, पटक दे खेते में। कहा तो? हाँ। चला। ना जाब। चला, चला, तो अबहिन ना जाबू तो फिर पता लागी। चला।